आखिरी कवर बचा मालिक, जैसे खाए लगियन तैसे बरधा हमार जौन छटक के भाग, तो बरधा हमार मिल गा मालिक। एक चिमचा तेल पेरायन, आड़व किहन, माड़व किहन, काका के बियाहव किहन, और काका के लड़के भया उनके छट्ठी करेन, बरही करेन, मूड़न करेन, छेदन करेन। ए मालिक, छोड़ दे, हम जिंदगी भर रंडुआ रह जाबे। अब ना करब बियाह, ना मारो मालिक। 130, 131। आज दिन भर हिये बैठबे और एक्कौ जन का छोड़ब ना, गिना करबे कि कई जने इधर से गए। लेकिन एक बात सुन लेव, चला तो गए हो 130 जने, लेकिन अगर वापिस ना होई हो तो ठीक ना होई। यही टाइम मिलबे तुहें लोगन का, सभे इकट्ठा रहो, फिर से गिनती मारे खाए। किशोरी भाई, लागत है हमरे टोना लग गया। टोना? हाँ। नहीं, सही कहे दोस्त। देखो, भगवान तुम्हें बहुत सुंदर शोभायमान बनाए भेजिन ही, तो टोना तोहरे लाग सकत है। नहीं, नहीं, हुआँ टोना नहीं, जहाँ तो पहुँचा भाई, पेटे में लाग, बहुत परेशान हन। अच्छा, पेटे वाला? हाँ। खूंटी घर भर मारिन। हाँ। खूंटी घर भर, देखो, मारत हैं यारी। काल हमरे पटीदारी क्या जन्मदिन ना है? हाँ, हाँ, हाँ। भाई, पहले हम 20 बरियस कम नाहीं खात रहे। अच्छा। लेकिन काल आठे खाए पावा, तुरंत पेट तन गा। तब तो यार टोना ही लगा है दोस्त, पक्का टोना लगा है। अब देख, लेकिन एक बात है किशोरी भाई। हाँ? गर्मी के मौसम ना ठीक होता है, साला पसीना बदर बदर चुआ करता है, ऐसे नीक तो ठंडे नहाते हैं भाई। अरे यार, ठंडे का ठीक होता है साला। हाँ? 2 महीना ठंडे रहा तो हमें लगा था देह तोरा पानी ना पड़ा होई। नहीं। अब बात करता ठंडे रहा, गर्मी होए लग भला नहात तो हो यार। नहीं, नहीं, तो सही कहे, 2 महीना बाद काल लुंगी छाटा है भाई, पानी पड़ा है, बहुत एमन कचड़ा जम गा, मैले मैल छूटा है। अच्छा चलो बताई। हाँ। चलो गजोधर खिया यार, टोना झराई ले। नाला पा चलो, पहले टोना झराई। जाई। हाँ, हाँ, ई का करत हो? लाइन, लाइन लगाओ, लाइन। लाइन से जाओ, दू दू जने एक एक साथे जाबो, हेराई जाबो तो के जिम्मेदार होई? लाइन से, लाइन से आओ। हाँ, लाइन से आओ, नोट करी था एक एक जन का। अच्छा। अरे कलुआ, हाँ? ई का जोड़त गाँठत है रे ढेलई पढ़कुआ? अच्छा, तुम्हें नहीं पता है? हाँ? ये साला थोड़ा चल गया है। तो हम जानते हैं कि ज्ञान बाई पकड़िया है या कै। लेकिन एक बात है किशोरी भाई, हाँ? ज्यादा पढ़बो लिखब ना करो, नहीं तो साला दो चूड़ी चल गयो, पढ़े लिखे फायदा का है? और देखी यार, नहीं हाँ, चलो देखे। पढ़े लिखे वाला है, पता नहीं कोई बुद्धि ना लगाए हो यार। कहे तो लाइन से जाओ ना, डंडे से मारब एक एक जन का। अरे, हाँ? हाँ, हाँ, पटीदार। हाँ? अरे, का जोड़े गाँठा डारता, कोनो आविष्कार करेउ का? अरे, आविष्कार कर दिहन। हाँ? आज हमार ड्यूटी लाग है कि ऊपर देखो, ऊपर। हाँ, हाँ। ऊपर देखो। वाह, कौवा जितना देखात है, हाँ, हाँ। ये जन जाए जने इधर से जइहैं, इनके गिनती कइ के डायरी में लिखाए के है, और संझक वतने कौवा वापिस आवे, यहू लिखाए के है। हाँ। हाँ, आज यही काम करे के है हमें। नहीं, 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 काम बहुत अच्छा है। अरे कल्लू, हाँ? ई सार अबहीं तो पगलइ रहा, हाँ। लेकिन हमें लागत है ई तो खतम भइए। ये ठीक है। हाँ। साला अगर ये घूरे पन्नी पीने तो हमरे तोरे फायदा। फायदा तो है, तो चलो बताई, नहीं तो हमहू तो पागल हो जाबे। अच्छा। ठीक है भाई, ड्यूटी करे रहा तो। हाँ, ठीक है। हाँ, संझा का तब इनने सबके आइस लिया ना। आइस लिया? हाँ। चलो यार, चलो, यार, मूडे बहुत बड़ा खराब है साला। अरे, जब शैतान पकड़े है, तब तोरे भूख लागी हो। वह तो रोके रही है अंदर से। लेकिन देखो, जैसे झाड़ दे, तैसे भैया भूख लाग गा। हाँ। ए, तेरे ये बैठा हो। का, का रे? तोका दुइ जन का दुइ रोज से हेरे था। आज लिहन तो खाए काहे नहीं आए? दुइ रोज से? अरे यार, अभी साला 2 घंटा पहले मिला है, का था, 2 रोज से हेरी था। अच्छा, नाई पहुँच पाएन भैया, थोड़ा देर होइगा रहा, रात बेरात के उधर जानते हो, नलियो तोरे उधर के नाई ठीक है, कहूँ गिर पड़ जावा जाए। अच्छा, अच्छा, ये सब छोड़ो। हाँ। जान नहीं पाए, बहुत बड़ी घटना होइगा। हाँ? कौन घटना होइगा? बहुत बड़ा घटना गाँव होइगा। का जानी भाई? अरे घटना ई होइगा कि खूंटी के बरध बियाइगा। हाँ? हाँ। बरध बियाइगा? तब। अरे यार। तब वो बरध राखे नहीं है हो? हाँ? नहीं राखे हैं भाई। हाँ, मने राखे हैं, जो नस्तत वाला है, बरध है तो हुए। अच्छा यार, अरे, वो खरही लगाया है यार। गया हुआ, वो का यार, वाह यार, खरही लगाया है यार। अच्छा, सुनो, हाँ? उनके बरध बियाइगा है, तो ओकरे खुशी में हम भैया पार्टी दिहान, तो लो उनका आवे। हाँ। अच्छा, ठीक है, अरे, बिल्कुल आइगा। हाँ? तब संझा की काई? अब आओ संझा के यहाँ आओ, हाँ? ठीक है, ज्ञानी भाई। जाए कौवा वौवा का सबका बलाई जाए। अरे सुन लो, अरे सुन लो, इसे मैं बताई थे, हाँ? इनने साल का और चलाई जो हम तो कहा रहा, अब जितना धन है इनके, सब तो हमरे तहार रही। अब इनके कोई है ही नहीं, हाँ? तो का होई? देखा यहाँ। आपन नाव बताओ, हाँ। सरकार के तहत नाव जोड़वाई देबे। अब हमार नाव भैया किशोरी है। अब हाँ, कल्लो, कल्लो, कल्लो। हाँ। हाँ। अब एका दुनो सरकार के जोड़वाए देबे, तुहें दू दिन का पैसा मिली। अच्छा, हाँ, ठीक है, पैसा मिले। हाँ। तब तो जाओ, कौवा चिरई का आइस लेव तब तक। हाँ। हमहू लोग धीरे धीरे पीछे पहुँचे थे। ठीक है, ठीक है। जा तेरे की। लेकिन एक बात है। हाँ? ई सार ना ठीक है तब ठीक है, हमार तोहार कम से कम 20 बीघा खेत है यार, 10-10 बीघा तो मिले न जाई। अरे चलो ठीक है, लेकिन यार हम पढ़ाई कही थे, साला पढ़े आदमी यही में पगलाई जात है यार। वही भल कहो बप्पा, हमार नहीं पढ़ाइन यार, पढ़ लेतेन तो साला हमहूँ वैसे कापी कलम लेके कौवा चिरई हकतेन। सुनो, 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 गाँव वाले सुनो, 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 सुनो। खतम होइ गया बउरहा इनसे यार। अजय? कल्लू? हाँ? यार डोग्गी पीटे वाला आइगा हो कहूँ गाँव में? बड़े दिन बाद जान लो गाँव में डोग्गी पीटा का है तो भाई कुछ मैटर तो है। चलो देखे तो का होइगा यार। ये मुनादी आइगे गाँव में यहाँ। अरे हाँ। अरे भैया। अरे भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। अरे का बा डोग्गी पीटे हो, गाँव में कुछ आफत आइगा का? अरे ना भैया, आफत ना आवा है। हाँ? हमरे जो सेठ जी हैं ना, हाँ, मर गए? हैं? हाँ। मर नाहीं गए भैया। हाँ। वही डोग्गी पिटवावत हैं, अपने बिटिया के बियाह करबे हैं। अच्छा, तो वही कहिन कि ये पूरे नगर में जो सबसे बड़ा झूठ बोली, उनके साथे अपने बिटिया के बियाह करवाई देब। अच्छा, कल्लू, और अपन धन जायदाद भी दे देब। अरे रुको भैया, बात समझे थे। अच्छा? कल्लू, हाँ? यार, हमसे तुसे झूठा के यह दुनिया में पैदा भा है? ये तो बात सही कहो, हमसे तुसे झूठा में कोई आके ना जाए। और पूरा धन संपत्ति भी मिली और बिटिया भी मिली, हम तो रंडवा भी हन। तो भैया पूछा, ए भैया, ये बताओ मने सही बात है? ते के बाद में भैया, एकदम सही बात है, एकदम मने हम झूठ है डुग्गी पीटे अइबे। तो कहिया पहुँचा जाए? काल। अच्छा, कल ही है? हाँ, हाँ। अच्छा, तो ठीक है भैया, ठीक है, जाओ और आगे बताओ। हाँ, ठीक भैया, जाए तो ठीक है, हाँ? लेकिन बात जब कहूँ झूठ निकरा, तब तोहारी नैकर खोल के अतरा जूता मारब कि तो समझ जाबो कि केकरे हाथे लाग गयो। नहीं भैया, एकदम सही बात है। हुआँ आओ तोहरन का वैसे पता चल जाए, सही है कि गलत है। अच्छा, तब सेठ के घरे काल है पहुँचा का सुबह ही है। हाँ, ठीक है। पहुँच जाओ सेठ के घरे, हम सुनो, सुनो। बेटा चिनगी। हाँ मालिक। अरे पूरे नगर में डुग्गी जनाई गई रहा। हाँ मालिक, पूरे नगर में घूम घूम के सबका बताया हन हम। नहीं भाई, अभी तक कोई देखाना नहीं, तो हम सोचा पता नहीं भूल गए हो, हैं? अरे सब तर तैयार होइके आई हैं कि वैसे चला आई हैं? नहीं, नहीं, बात तो बहुत सही कहो, जे आई ते भाई तैयारे होइके आई, हाँ। हैं? अरे मालिक हो घरे। वह देखवा कोई गोहरावे लाग। हाँ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, गेट खोलो हाली से। अरे भैया, कहाँ हो बाबू? आ गए, आ गए भैया, आ गए। अरे भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। भैया, थोड़ा पहरे हुए है, मैं यहाँ देर होइगा, कोनो समय तो नहीं भवा बहुत? अरे, ज्यादा समय नहीं भइल, ई है कि जल्दी चलो। अरे हाँ, चलो हो। हम सोचे भैया कि तैयार होइगा तब चले। तैयार है, जान लो, आ लइके जाए। हाँ, हाँ, बहुत बढ़िया से तैयार है, चलो, चलो। मने भैया, बात जस बता रहे हो वैसे है। हाँ, वैसे एकदम है। आओ भैया, बहुत देर हमरा रहा है, अभी तो कोई आइबो नहीं करा है मौका। मालिक नमस्ते। मालिक नमस्ते। खुश रहो, खुश रहो। अरे मालिक, ये बताओ, मने ई सही बात है कि हम सबसे बड़ा झूठ अगर बोल ले जाई तो हमार बियाह कइ देबो? अरे बिल्कुल कइ देबे। और पूरा धनो देबो मालिक? हाँ, हाँ, धन भी दे देबे, लेकिन बाबू सुन लो, एक शर्त है। शर्त? अरे कवन शर्त है सेठ जी? शर्त यह है कि जो सबसे बड़ा झूठ ना बोल पायो तो कपड़ा निकरवाए के और खटिया में यहाँ बांध के 50 कोड़ा मारा जाई। अरे बाप, अरे किशोर रे, हाँ? ई का कहत है, जे सबसे बड़ा झूठ ना बोल पाई ते 50 कोड़ा मार खाई? बा बे, चुप रहो। हाँ? हमसे तुसे बड़ा झूठा के है रे? हाँ, सही कहे। ना चिल्लाई दे। हाँ। अरे हम तो बियाह करे हैं, बियाह करबे कि कोड़ा ध्यान देखो देबे? किशोरी भाई, ऐसा है, हाँ? तो इनके संपत्ति जतरा है पूरा, और बिटिया लइके हमहिन का जाए भैया, बराबरे छोटी तब तो आधा आधा। तब आधा आधा, मेहरारू तू रख लियो, धन हम रख लेबै। ठीक है। अरे ऐसा है सेठ जी, मंजूर है, मंजूर है। हाँ, तो शर्त मंजूर है भैया, तो शुरू करो झूठ बोले, के पहले बोली? अब सबसे पहले बोलो हो, कल्लू तोहे सुनाई दियो। हम सुनाई दे? हाँ, सुनाओ। हमसे बड़ा झूठ तो कोई बोले ना पाई यार। सेठ जी, बाबा हमरे हर और बरध लइके गए रहा खेते में गोहूँ बोवे, और गोहूँ बोते में एक बरध गायब होइगा। गोहूँ पूरा बोए डारिन, हेरिन नाई मिला। गोहूँ जाम आवा, पूरे खेते में हेरिन नाई मिला बरध। गोहूँ बड़े बड़े होइगा, तब पूरे खेते में हेरिन नाई मिला। गोहूँ के बाली फूट गा, पूरे खेते में हेरिन नाहिन मिला। गोहूँ दाएँ वसाए घरे आइगा, तब बैल हमार नाई मिला मालिक। वका लइगन चक्की पा, गोहूँ पिसवाए लाइन घरे रखेन, तब बैल हमार नाई मिला। और गोहूँ के रोटी बना, रोटी सबे खात रहेन, आखिरी कवर बचा मालिक, जैसे खाए लगन, तैसे बरधा हमार जौन छटक के भाग, तो बरध हमार मिल गा मालिक। अब बताओ मालिक, ऐसे बड़ा झूठ कोई बोल सकत है तो आगे आवे। कहो चिनगी, पक्का झूठ बोलत है ना? जा मालिक, झूठ का बोलत है, सच्ची घटना बताई दिन। मनवा भागा रहा बरधा, मारिस बप्पा क हमरे गोड़वे तूर डारिस, 6 महीना बेचारू झाड़ा फिरिन ना खटियवे पहिया, वही तो हुए। उहे बरधा हुए? हाँ मालिक, वह बरधा हुए, झूठ न बोले नहीं, सही बात बताए दी। अच्छा, अच्छा, का हो? सच्ची घटना लइके आया हो, बतावा तो झूठ बोलित है। मने वही बैल के मारे उनके बप्पा के गोड़ टूट गए और झूठा बतावत हो उ घटना का यहाँ तो। अरे बाप रे बाप, ई तो चिनगिया सबसे बड़ा धोखेबाज है। ई घटना आज तक हमरे साथे भवे नहीं करा, कहत है कि हमरे बप्पा के गोड़ टूट गए रहा। बात तो सही कहत हो। अब तो बाझा गएन भैया, 50 कोड़ा मार खायन। ले और का, हमार तो भी भैया बारी है, देखो पता नहीं निपट जाई हम ही। इधर तो होशियार हो। बेटा चिनगी। हाँ मालिक। कार्रवाई शुरू करो इनके, हैं? चलो इनके कपड़ा उतारो, 50 कोड़ा लगाओ इन्हें। अरे बाप मर गए। अरे हे चिनगिया सिलौ मार रे। अरे दादा रे दादा, टूट गा कमरिया, भैया छोड़ दे। अरे बाप मर गए। अरे चिनगिया छोड़ दो। अरे दादा रे दादा मार रे। अरे बप्पा बचाई लो। अरे दादा, अरे मर गए, रहा दो चल। अरे बा, अरे दादा रे दादा, अरे बा। अरे दादा रे दादा रे दादा, मरा रे। का भा हो चिनगी? ए भैया। अरे, थक गयो? चिनगी भैया, अगर थक गयो हो तो अब हमें छोड़ दे बाबू, मार के बहुत। थक गयो हो तो हमें दे कोड़ा बताई। अच्छा? तू थक जात है, देखो सेठ जी। अरे दादा, अरे तो के छोड़ रे, अरे बा, अरे दादा रे दादा रे दादा। 49, 50। होइगा सेठ जी। लेटाओ, लेटाओ, कहीं खटिया पे लेटाओ। आया रहा झूठ बोल के बियाह कर रही है। जब कहन कि हमें खाली बोले दियो, तब अगुवान रहे। लेटाओ, लेटाओ, खटिया लेटाओ। कैसे रे? बोलक सब वहाँ से चल रही है। झूठ बोल। अरे सेठ जी, इनसे का सुनत रहे हो? अरे सबसे बड़ा झूठ बोलैया पूरे दुनिया में, हमसे बड़ा झूठा कोई है ही नहीं। हाँ, हाँ, हमसे ठीक सुनो, है। अब ये अगुवान रहे तो हम कहा तुहीं बोल दो भाई, 50 कोड़ा खाइन और का फायदा पाइन। नहीं, नहीं, तो अब तू सुनाओ, हाँ, सुनाओ, तो हरा सुनी तो हम, तू कितने बड़े झूठा हो। एक दिन भी और बाकी है, रुको बेटा, तोहरो खबर लेत है। सुनो सेठ जी, काका के हमरे ठना रहा बियाह, एक चिमचा तेल पेरायन, आड़व किहन, माड़व किहन, काका के बियाहव किहन, और काका के लड़के भया उनके छट्ठी करेन, बरही करेन, मूड़न करेन, छेदन करेन, तब्भो तेल बचा रहि गा। और बचा तवन काकी हमरे डब्बम कइ के डेहरे को पर धइ दिहिन। और खुदा ना खास्ता एक दिन बिलार आए, पूछ मारिस, डब्बा खुल के तेल गवा गिर। और भैया तेल गिर गा, वही तेल से धारा बहाए लाग और धारा मइहाँ पूरा गाँव बहा जाए। अब हम उठन जैसे देखेन हमका होइगा अनर्थ बाप, और लसरा फेंकेन, कौनो विकट संकट लाए, कौनो मेरा मेहनत कइके पूरे गाँव का लसरा खींच खींच बचायन, तब जाए पूरा गाँव बचा। अब बताओ सेठ जी, यहू से बड़ा कोई झूठ बोल सकत है? हाँ, हाँ भाई, एक चिमचा तेल मा अतना काम कर्यो, हैं, और उहू मा बचि गवा, और बचि गए तो ओसे बाढ़ आइ गए। अब एसे बड़ा झूठ तो ना होइ सकत। कोई ना बोल पाए, कोई ना बोल पाए। एसे बड़ा झूठ तो ना होई यार कौनो। जा सेठ जी, मने ई झूठ बोलत है, सच्ची घटना बतावत है। मने यही तेले मइहाँ हमार घर धन जायदाद कुल बहि गए, वही चक्कर में हम यहाँ नौकरी करित है और रसरी जो ई ना फेंक देवत तो हमहू वहीं डूब के मरि गए रहन। अच्छा? हाँ। कहो, तू सच्ची घटना लइके आइ गयो। हाँ? मने वही तेलक बहाव बेचारे घर संपत्ति बहि गवा और कहत झूठ बोलित है। यका 50 नहीं 60 कोड़ा मारो। अरे दादा, ई बाप अतना बड़ा झूठ बोलेन और चिनगिया कहत सही होय। अतना बड़ा हरामी है बाप, ई तो मार डारी अब। ए, कपड़ा उतार बे। अरे भैया उतारित है बाबू। अरे दादा, अरे, ए मालिक, ए मालिक, छोड़ दो, हम जिंदगी भर रंडुआ रह जाबे। अब ना करब बियाह, ना मारो मालिक, अरे गलती होइगा। ए, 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 अरे दादा, अरे दादा, अरे रहा दो, छोड़ दे। ए, ए, अरे दादा, अब होइगा, छोड़ दे, रहा दो। अरे। ई का होइगा रे, ई का होइगा? हाँ? अरे दादा। मालिक, 50 कोड़ा पुरिया तो गए। 60 मार के यहाँ ना, तो 60 मार। अरे 60 काहे मरिया सेठ जी, 50 है तो कहे रहे हो बाप। मार, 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 60 कोड़ा मार। हिम्मत ना परत है मालिक अब। चल ठीक है, छोड़ दे, रहा दे, हटाओ, जाए दे। हाँ, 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 खोलो भैया हाथ, खोलो बाबू। रुको मालिक, अभी रुको मालिक, अभी हमरे अंदर दम है, 10 कोड़ा तो हम मारब। हाँ? अरे, ए, कल्लू, सही ना होए। तो सही तो होबे करे। अरे, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, ए, ए, अरे दादा, 59, अरे दादा, 60। ए, ए, होइगा भैया, अब तो खोलो बाबू। अच्छा दादा। अरे बा, अरे दादा। हाँ, मार डारे। अरे दादा। बहुत बुरा भभात है रे। अरे दादा। हाँ। अच्छा मालिक, हाँ? ये सब तो झूठ नाहीं बोल पाइन। और जो अगर हम झूठ बोल दी, तो बियाहवा हमार करवाइ देबो और धन वना दे देबो? अरे बाप रे। कल्लू, हाँ? ई तो सार बेड़िया घर निकला हो। ये का, ई देखो। बताओ, अतना झूठ बोला का? हाँ। और हमरे झूठ का सार कहते हम सही बोलेन है। देखो, तरई तर घुन बन के चले रहा साला, अपने जुगाड़ में हन हमार तार अतना बड़ा बड़ा झूठ सही साबित कराइ देती, नहीं छोड़ा ना चाहिए। बस रुको। हाँ। हमहू तो से हरामी खतम है, बोला ये। बोला दो बस। हाँ चिनगी, तुहू सुनाओ। अरे हम तो कसम खाए रहन कि जे सबसे बड़ा झूठ बोली तेहस बियाह करवाए देबे। हाँ, अब तो आपन धन दई देबे उन्हें। मालिक सुनो, एक बाजी हमरे बाबा के मूड़े में निकरिया फोड़िया, आ उन्हें जाए रहा ससुरार, आ जैसा सोच जाए तैसा मूड़े में बादर बाझे, उ दुखाए जाए। आ इतना उनके रिस लाग गए कि लिहिन लग गई और खोद दिहिन कस के। आ बादर इतनी ऊपर चली गए कि आज तक हुआँ तक कोई पहुँचिन नाहीं पावा। हाँ। अरे दादा। अब बताओ मालिक, ऐसे बड़ा झूठ कुछ हो सकत है भला? अरे नाहीं, नाहीं, रुको पहले, हियाँ आओ हो तोहरे दूनो जने। आओ यहाँ आओ। हाँ मालिक। हाँ, ई बताओ, ऐसे बड़ा झूठ तो कौनो ना होई भैया। हाँ? हाँ? लग्गी से बादर खोद के ऊपर कहाँ के करा है? आय मालिक, 100% सही है। ये तो एकदम 100% सही कहा था। जानत नाहीं हो। घटना बतावत है। इनके बाबा हमरेन खिया से लग्गी मांग लेके गया रहा, तब ओका खोचिन ना, तब बादर ऊपर गवा रहा। अरे काहे बे? हाँ। और जौन हमार भुसैलवा बाहर आएगा, कोचिन हाँ, में यहाँ तब इनके भुसैला भी बाहर आएगा रहा। पर अतना चिप्पा। ये तो सब सही कहा था, ये 1% झूठ नहीं बोलते मालिक, लेकिन इन्हें अब 100 कोड़ा मारा चाहिए। हाँ, हाँ, 100 कोड़ा मरबे करो, ये हमरे घर ही रह के बताओ, 50 ही है। हाँ, अच्छा सुनो। मारो का बांध के मारो। अरे मालिक। अरे मालिक, चलने का मालिक। उतारो कपड़ा। किशोरी, गिनती चालू करो खाले। अरे दादा, अरे बाबा, अरे मालिक माफ कर दो, अरे दादा, अरे गलती हो गई मालिक, अरे मालिक, अरे मालिक माफ करो मालिक, लेकिन मालिक, ये हराम के खाए खाए बहुत फूला है। अरे दादा, यहाँ जाने रहो। अरे दादा, मालिक माफ करो, अब देखो बाबा, अब थोड़ा तो मारो, हम गिन लेता हूँ। कस के देव, क्या करे के? मालिक, मालिक माफ करो मालिक। कस के मार, कस के मार। नहीं बोला मालिक, माफ करो। अरे दादा, अरे दादा। या, या, या। अरे दादा, अरे मालिक, मालिक हम कब्बो नहीं करबे मालिक। अरे हम बियाह नहीं करब मालिक। अरे दादा, माफ कर दो मालिक, माफ कर दो मालिक। हाँ, 99, 98, अरे कल्लू, 97, गलत गिनती काहे गिनत है बे? 96, अरे दादा। 95। हाँ, हाँ। चल, चल, निकल, निकल। रफू चक्कर हो यहाँ से, नहीं तो अब बस। अरे भाग बे। अरे दादा। नजर ना आए। भाग, भाग, भाग। अरे मालिक खोलो। अरे दादा रे। अरे यार, हाँ? कल्लू, हाँ? ई दोस्त जान ले, जिंदगी में पहली मर्तबा है कि कहूँ हार के आवा गा। नहीं, नहीं, तो सही कहा था, नहीं तो जहाँ से भी आवागा, विजयी हुई के आवागा। जीत जावा जा, लेकिन वो अगर नौकर ना गद्दारी करे, चिनगिया सबसे बड़ा उ रहा। हाँ। अरे, अच्छा, अच्छा, अरे, का कहे? हाँ? अरे, ई बताओ, तू दू जने इजड़ी खाए काहे ना आया? उनके बर्थ बियान है। अरे, डायरी में नाम दूनो जन का नोट करी थे कि के के आवा, के के नहीं आवा, तो पता लाग हमार हित दुई जने अइबे नहीं करे। हैं? अरे कल्लू, हैं? मिलेगा। मिल तो गए। हैं? दे ढेला भाई, हैं? इधर आओ ढेला भाई, तू बताई पहले। हैं? ऐसा है, सुनो, इन्हें थोड़ा कुछ बताओ राय आपन। सुनो इधर। हाँ। समझो? हाँ, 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 तो हाँ। अब समय ना नष्ट करो, हाँ? अब चल दो। चला हुआ। हाँ, चलो। चलो, चलो। चलो, निकल चलो। आओ, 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 आओ। और इधर आवो। हाँ। एक बात जाने रहे हो। हाँ। जब समझावा का है, बस वैसे ही बोले, वैसे फदिल्ला एक अक्षर ना बोलो। ठीक है ज्ञानी भाई? हाँ, हाँ, ठीक है, चलो ठीक है। बताई। हाँ। चलो। कल्लू भाई, हाँ? गड़बड़ तो ना हो जाए कुछ ना गड़बड़ होई। आवो। अरे ज्ञानी भाई, हाँ। ध्यान रखो। ठीक, ठीक। आओ। नमस्कार सेठ जी। हाँ? तुरंत का पहिलन कह रहन कि यह दरवाजा अपना कैसे आयो रे? अरे रुको, रुको, रुको सेठ जी, हम थोड़ी ना आए हैं। अरे यह ज्ञानी भाई हमें बुलाए लेके आए हैं, ढर्रा नहीं जानते रहे तो रास्ता बतावे ला आए हैं। मास्टर साहब नमस्कार। हाँ, मास्टर? अरे हम कहाँ मास्टर हन? अरे मास्टर आपे तो हो, कहो तो किताब कॉपी खोलियो पढ़ा जाए। अरे देखो, फंसे सेठ जी, फंसे। इनका ये तुम्हें जाना था कि सेठ हो। लेकिन ऐसा झूठ बोल दिहिन कि मास्टर बनाई दिहिन, चौंक्यो कि नाहीं चौंक्यो? नाहीं, नाहीं, देखे में लागत है बहुत बड़ा झूठा है। अब इनसे झूठ बोलवाए देखो, तब बताई। इनसे बड़ा झूठा बोलो भैया, बोलो, बोलो, झूठ बोलो। अरे ज्ञानी भाई, हाँ? जब बताए हैं वैसे बोल दो भाई। ठीक है। गलत ना हुए। अच्छा, बिल्कुल ना होए प्रधान। तो सेठ जी सुनो, बहुत पहिले हमरो बाप बहुत बड़ा सेठ रहे और उनका एक गरीब दोस्त रहा और दोनों जन के बहुत पक्की हिताई रही। तो उनके दुइ जन मा एक चीज तय भा, उनके रही एक ठो बिटिया और हम अपने बाप का एक अकेल लड़िका। तो मतलब हमरे बाप सेठ जी कहिन कि ऐसा है, तू अपने बिटिया के बियाह हमरे लड़िका के साथ कइ दिहो और धन तू लइ लिहो। तो हमार दोनों जन के बियाह होइगा और धन तो वह लइ लिहिन, लेकिन आपन बिटिया नाहीं भेजत हैं। अरे, इतना गलत होइ गया तुम्हारे साथे? ऐसा कौन आदमी रहा? उ दूसर कोई ना होए सेठ जी, उ आपै तो हो। इतना बड़ा झूठ काहे बोलत हो? हम कब करेन ई सब तोहरे साथे? हैं? अरे भड़कत का हा सेठ जी, अगर ये झूठ बोलत है तो अपने बिटिया के बियाह कराओ और पूरा धन जायदाद यहका दियो। अब अगर सही बोलत हो तो भाई गौना जब लइके जावा जाए हम लोग। हम लोग बाराती बैंड बजाई। हाँ। अरे बाप रे बाप, अब हाँ करी तौ जाई, ना करी तौ जाई, यहर कुआं वहर खाई, जाई तो हम कहाँ जाई? अरे सेठ जी, कौने सोच मा पड़ गयो? भैया, अब तोहरन से हम हारि मानेन। हाँ। अब आओ, जाओ, बियाहे के तैयारी करवाओ, बियाह तो करवावही के पड़ी। अब ऐसे बड़ा झूठ कहूँ होइ सकत है? कोई नहीं बोल सकत है। हाँ, अदालत मा जाइत है, कागज तैयार करित है, तनी संपत्ति के भी साइन मारो इधर। नहीं, नहीं, ठीक है, जाओ। 1000 रुपया चलो नोट निकलवाई, बताई पहले। हाँ, ठीक है। हाँ, 1000 रुपया। ज्ञानी के बड़ा भाई होई, आधा हिस्सा तो हमरा। 1000 का नोट चलो, कागज पे।